बतावला, जब तक हमार देवरान एक में रहीन, तब तक रोज रोज ओढ़र फाने रही। अरे हमार करिहाँव पिरात, हमार पेट पिराता, रोज उनके देश के माई के हैजई उल्टी आवत रहा। और जब से अलगानिन है, तब से देखा खेते कियारी में जहाँ देखा उहीं खुरपी हसुआ लइ तैयार रहत ही। अरे बीमार नाहीं रही, ई हरमिया ओढ़र फाने रही, ओढ़र। जवन हो गई, हमसे का मतलब बाटे? बतावा, अलगे भइन तो उनके जांगर होइ गया, और जब तक एक में रहिन तब तक उनके जांगर गिद्ध खउआ खाए रहा। कौनो काम कह जाए, अरे हमार करिहाँव पिरात, हमार पेट पिरात रहा, कभौ चाहौ नाहीं बनई। और जब अलगाई गइन है, देखा खेते कियारी वह कैसे कूद कूद करत हैं। उपाय ले, बतावा, खाई खाई अपने भतारे के जरत रहत, हमारे जेठाने के छटपट छटपट के करत रहत। बल्कि सही बा, अलगाई गए, दुई परानी है, बनाई खाई आराम से। और का, नहीं ते छोटका खेत में चला, छोटका उहाँ चला, ऐसे खइये सब पूरा खेत हम का करे करी? दे दे, बेच दे। ऐसे करत हैं। और बतावा, उहाँ कवन ओकर जरूरत बाटे? उ कुल पेड़ लगावा है, ये का उपारत हैं? सत्यानाशीन है ये जवन हउवे। अब ये बतावत है। कहो हे, खड़ी होवा। का, का? ई तोहरे बाप के बियाह नाहीं न जौन उपारे बैठी गऊ। त का तोहरे भाई बाप के बियाह है का? नाहीं, तोहरे भाई बाप का। हे देखा, अलगाई गऊ, तेकर मतलब नाहीं बे तू कपारे चढ़ के नचबू, समझू ना? तो हम तू अलगा नहीं, कौनो खेत कियारी नहीं। हाँ, खेत कियारी नहीं, जहाँ बाटा होई ना, उहीं जाए के लेके अपन करे। और हमरे में ना हाथ जिन लगाऊ खेते में, बताई देत हई। इम लगाई, इम रहा, इम करे। जब तक एक में रहो, ओढ़र फाने रहो, हमार हे ही पिरात, हाउ पिराता। अलगात देरी ना, तोहरे जांगर होइए करे भी ना। हाँ, त खाद सब रखा करे, कल ही हम करी। हाँ, कल करी। हाँ, त जा, जहाँ बोए हो, वहीं जा, जहाँ हम बोए है ना, वहीं हाथ जिन लगाओ, ना त हम हाथ धइ काट ले, बताई देत काटा हई। तू देखी तनी तहर ते, काटे। काटब, तू हमरे खेते में से निकरा बताई। हाँ। हाँ, इतना बोला तू, कह दे अपने भाई बाप से दू चार बिस्सा दे दे कतौ, दे दे तब जानी। हाँ, तोहर भाई बाप देहन काहे को बिस्सा जोन हमार भाई बाप हमार भाई बाप ना दे, ससुरे में उतना बनाए है, समझू कि नहीं? नहीं, तू अकेले बनाए है, हमहू बनाए है। तू का बनोबे, काल आई ना, अजय बनाई लिहिन है। हाँ। ये करतब रहा, ये करतब रहा, जौन भतार चल्लत मार के तोहे अलगाई दिहे। आउ। कहा उ तहार भतार खुद जानत रहा, भौजी कौनो कमी नहीं, कुल कमी हमरे मेहरी में बा। का नाई बनाए है? एक चूल्हा बनाए है। उहई मार देब लाते से चूल्हा तार फूट जाए। हाँ, तो तू का बनाए है? मार दे, टूट जाए। हमरे खेते में से उठबू ना, तू हमरे खेते में से चल। ना उठो, का करबू? कहत है हमरे खेते में से चली जाओ, बता देत है। खेत ना बटा, फिर रहा। अब तोहरे भतारे के लगे कुल फोन लगाई दागा। ले ले अपन घास। हाँ, घास जवन हो गई। जा इतनी भाटा टमाटर लगवैया भैया, जा मार्केट से मंगाई ले। हाँ, कौन से कौन भाटा टमाटर है? फुलकी समोसा खाए खुद पड़ोसी के लड़किया लेके आए, ला चाची खाई ले, ओइसे जा मंगाई ले। हाँ, तोरे नाई कुल खेते में खागा फागा नाई खाई। लबलबहा नाई तो खाली बोला ही जाना थिन कुकुर। जा, जा। कैसन ठुनकाऊ हो? अरे। कैसन ठुनकाऊ है? आ? शरम नाई आवत बड़वारे जेठानी के ऊपर हाथ उठावत हो? हाँ, शरम नाई आवत, छोटका, छोटका इतना बड़ा बड़ा काने में लटकाई ले हैं। मालूम दे तेरे के कि नाई क्यों बटबई नाई की। अरे मनई शादी बियाह पड़त है, स्टेज उस्टेज पे जात है, पहिनत है। असल में ना हमसे जरत हुई बतावा। ताई जरत रे, हम का करे जरी? हम कबो केहू देख के नाई जरी। जरत तो है, इतनी अच्छी साड़ी पहने है, कंगन पहने है, लिपस्टिक लगाए है, झुमका पहने, जरत भतार होबे ये करे। बटबई नाई किया, हार पहिन लई, झुमका पहिन लई, पता न के के देखावत ही। इतना शौकीन ना करे के चाहे। हाँ, जैसे तू बुढ़वन के लाइन मारत हूँ। हे देखा, अबे हम बुढ़ान नाई है, समझू ना, हम ऐसे जिन कहू। वो देखत है, जवान है, बुढ़वन के लाइन मारत ही। और का, जहाँ चलित ना चार मनई बखानत हेन, कहत हेन कि हाँ देखा, फलाने के पतोह जाता। एक ही तू हऊ, सब कहत हेन, "अरे हे, इनके देवरनिया के देखा, या जात जवन लड़त है।" ऐसे ही सब थूकत है। जाई, जाई, जाई। हाँ, पुना जैसे बोला थिन मावा नहीं क्या? का पूरे चलत रहेंगे? ऐसे, ऐसे करत, करत चलत रहेंगे त का हुए? 10-10 जने न देखिए त का 100-100 जने देखिए? ऊपर पड़िया हम त ऐसे, हे, ऐसे मुँह ढाक के चली था, तोहरे गाँव से खोल के ना चली। आई, आई। झूठै अलगाई गए। बतावा, हमें लागत नहीं, ई जौन हमार जेठनिया बाटे, हमार भतार रोज एकरे लगे फोन करत है। कहीं राखे त नाई बाटे इनके। बतावा, हमें ला तबे कहे से हमें कि अलगाई जा तू, नहीं तो उनकरे भौजाई के नगद नगद हाथ गोड़ खराब हो जाते ने। यही नाती गाड़ू करे हन कुल। बतावा, इतनी निक भौजाई देखे हन, का उनसे कम है का हम? बतावा, भौजाइयो के लाइन मारत न दिए गाड़ा। ई देसवा के मइयवा का बोलत या? कैसन कहता कि हम उनके राखे हन? अबे नहीं माई के हम बतावत है, अबे का झोटनी उपारी। नदिया के फोन करके बताई थे ना, जौन भौजाई राखे हे। देश के माई हे। का? का तू घरवा बैठ के हकड़त हऊ? गाँव भरे सुनावत हऊ का कि हमरे देवरानी जेठानी में का होत है, अरवा भुजिया? काहे ना करी? सब्जी दाल के पता ही चली गया, अरवा भुजिया काहे ना पता चले? हाँ, इहे करू, इहे कई का आई हऊ नैहरे में ना, इहे करू। हाँ, जैसे तू एक जगह कई का आओ, फिर इहाँ करत हऊ। अब ये देखा, जवन बोले को ना, चल कोही घरे में बैठ के बोला, बाहरे जिन लड़ा, बाहरे हम ना लड़बई। अब आज जे देखे का कहे, इहे कहे खावा। हाँ। काले आई ना, आज देवरानी जेठानी में नाई पटता। हाँ, काहे के तोहे तो बुरा लगबई करे, काहे तू हमसे जरत हू। हम केहू जरित ना, छोटका देखा कहत है, मुँह बंद कइले, तू अलग अलग हऊ, तू अपने घरे में तू काऊ बनवत खात हऊ ना, उ बहरी मनई ना जानते, हम काऊ खाती वो बहरी मनई ना जानते, लेकिन जौन तू घरा बैठ के बहरवा बड़बा बड़बा करे हऊ ना, कुल मनइयन जानत ही हैं। और जौन तू करतूत करे ना, कुल मनइयन जानत हैं। काऊ करे है, सोम के धन ना शैतान ही खाए, घबराऊ जिन, और जौन ज्यादा ता चोचला चलत ना, तब मुँह ना देख कूच देबई हम। हाँ, रखे नदी के आड़ू ना तो है। हाँ, ज्यादा देखा छोटका बोलू जिन, बता देत है, एक दाई कह दू, कह दू, दोबारा ये बोलू जिन, बता देत है। काहे ना बोली? हाँ। रखे है वो नहु, तू नहीं रखे है। खड़ी हो बताई, खड़ी हो। का? खड़ी हो पहले। का, का, का? ये चप्पलवा देखत हऊ ना, अब मुहना ना मार के पीट देब, समझ लू ना, पीटा तू, तोरे दम बा त पीटा। हाँ, चढ़ जा, कबरो चढ़ के बैठ जा हमरे। बैठिन जावे एक दिन। हाँ, बोलत हिन पकड़ पकड़, बैठी हन का बाहरे जवन हऊ गचर गचर करे जवन हऊ गई। तो का करी, का करी? ओइसे तो तहार बहुत पिरियात रहा, अब ओढ़र करत हू, अब नाई पिरियात है। काहे के पिरियाए? रोज पिरियात रहा। हाँ। हाँ, त कुल मनई खिस्सा में कहीं ना दवाई चलता, दवाई ओढ़र हवई, कुछ ना 50 ठे लड़कियां पैदा करे ना, ना कुल हम इनके करे कहाँ है? हाँ, 50 ठाम पैदा करे त हर का फाटता। हाँ। तबै, तबै तोरे एक्कौ नाई हन, तबै। अबै का, अबै 10 मनई समनवा से बोलब, जैसे हमें कहबू वैसे सुनबू। हाँ, तो जा कह दे तू। हाँ। कहीं जा। शरम नाई आवत, जेठानी से लड़त हिन, ऐसे कचर कचर करत हिन। हाँ, हमरे पता न कहाँ से बैठाई रही ने हमरे घरे में आवे बिना कुकुलच्छिनिया उ। पता ना तू कहाँ से बैठाई रहो हमार जेठान बने बिन। ऐसे ऐसे जेठान के ऊपर थू। बतावा, बतावा, आइ हन जेठान बने, जेठान आए करता बाटई, जब देखा तब ओठ उठा रही है लड़े बिदे। पता नहीं कवन जेठान मिल गए कुकुरे, जब देखा तब भोंकत रहे। चला का तो बाहिन त नाय, चलत लहसुन खोट लेम, नहीं तो हो बिन जर जरइहैं देश के माई। ये देश के माई कहाँ खेतवा में जात हईं? कतौ एको बिस्सा बोए बर आए हईं? खाली जाए जाए नोच नोच लइके आवत ही। मरचा लइको तौ हमरे में से नोचिही, धनिया लहसुन लइको तौ हमरे में से नोचिही। अब बस चला, अब तू आगे आगे चलबू, हम पीछे पीछे चला। चला तू आगे आगे चलबू ना, हम पीछे पीछे आवत हई। धनिया लहसुन तो मनई पड़ोसियो वाले में खोट लेत है। खोटे में का जाता है, खोट लेत है, जरत है, जरई दे। वैसे कतौ देखो तो उगतो तो नहीं है। चलत है तो ले, तो ले ले भाई। भाई, हम चला आज ना तात पुरुष के ऊपर के मारत कहे करो पतर का, चला। लंबी, बड़ी बड़ी धनिया बाटे पतिया हिया है। जैसे हमार जेठनिया लंबी लंबी जो बनिया काढ़त, वैसे वो इतनी बड़ी बड़ी पतिया बाटे। मुँह ढाक ले, तू देखा तो खतना होय। हाँ, मुँह ढाक ला, लड़त है, इतना जवन है, मुँह ढाक के जाई। चला, मुँह ढाक के चला। जा हमरे खेते में हाथ डालू, तहाँ तोहे मार भी एक लात पीछे से पहले। धीरे से खड़ी हो जा, धीरे, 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 धीरे से खड़ी हो जा। खड़ी हो जा, धीरे, धीरे, धीरे से खड़ी हो पहले। धीरे से खड़ी हो। अरे दीदी। बिना तारे घुघुटा भी लाज लागत आटे। अरे दीदी, तू हऊ का? नहीं, हम तो डराई अबे गए। इतना लड़ू कचर कचर, फिर हमरे में हाथ डाले चली जाऊ धनिया लहसुन लोचे। अब धनिया लहसुन मने पड़ोसियों में खोट है। हाँ, हाँ, तो जाए के ना वही पड़ोसी का हम खोट ला, लेकिन हमरे खेतन जिन लियावा करा, बता देता इन टंगिया धइके ना काट ले। अब इतना कहू हो तो फिर हमरे खेते में चली जाऊ तू। खोटब। खोटबू? इही खनकना गाड़ दे, पता न चले कहाँ गऊ। कैसे माऊ पकड़ा, वैसे ही दफनाए दे। दफनाए दे। पता न चले, कुकुर बिलार न सूंघ पाए। हाँ, कुकुर ऐसन जिन कहा, कुकुर सूंघ सूंघ रास्ता चलत है, समझू? हाँ, कुकुर लेकिन बिलार जानिन जाथेन हमार खाए वाला चीज कहाँ बा। हाँ, तो कुकुर के नाश्ता, उ तो तोहन ढूंढबे करे खाए बिन। तई हो कुकुर के नाश्ता रे, निकर जाऊ हमरे खेते में से, कैसे बता देत निकली? ना निकला। तू हमरे खेते में जिन आवा, तू जहाँ बोए बराए होवा, जा हुईं नोचा खा भैया, हमरे खेते में से निकर जा बस। हम झगड़ा देखा नाई करे चाहित। अगर झगड़ा तू करे चाहत हो, झगड़ा के जर बनवत हो, बतावा हो। झगड़ा के जर तू करत हो, हम खोटत है, हम खोटे। हे, हमरे काम नाई मिला, चलो निकला यहाँ से। पागल हो का दीदी? हाँ, पागल है दीदी, पागल ही है तू ही सरेख हो भैया, दीदी पागल है, दीदी अनपढ़ गंवार है। हमरा मोर दिमाग खाओ, जितना खोटब ना उतना ही फरे। तू हमरे खेते में से निकरा, छोड़बू? निकरा। ओए होगा ना, जाके नोच के खा, समझी वही ना? बोए है। हमरे खेते में लियाऊ जिन छोटका, बता देत है। ए हरिया से। कैसे जाबू हरिया से? ए हरिया से। हमरे खेते में ना नोचे के बा, जहाँ बोए हवा वहीं जाके नोचा। रोज जबरदस्ती करत ही, माई बनत ही, बोलत कि दइया तो माई ताई हो जात हो, ऐसे जांगर कइ लेवा करा। देखो दिन हम रील बनवत रहे, ऐसे डांस करे कहत रहे, तब नाहीं आवत रहा। अब रास्ता रोक के भी ना ऐसे ऐसे आवत ना, वहीं जा के देखावा, हम तोहर रील ना देख, खबरदार से, अगर हमरे खेते में कहूँ टांग तोड़ दे। काहे तोड़बू तू? देखा छोटका छोट है, वो भी इज्जत करत है। बस हमार हाथ उठ जाए ना, तो एको दांत बचे ना तोहार। जब संठहा के न्याय हऊ ना, तो मारब ऐसे हाथ से खून फेंक दे के मर जाबू। तो हमारा भाई उठ पे गायब हो जाए, जौन तू जाबू ना जाबू यहीं से? हम ना लेना जाब। न जाबू? ना। सीधे से ना सुनबू। सही कहा, लाते के देवता बाते से नाहीं मानते। सही कहा, चप्पल के देवता कहाँ लाते से मानिए? दोहराबू बात? हाँ। दोहराबू तू? हाँ। ज्यादा अथी करबू? हाँ। ज्यादा अथी करबू? वो तो करबे करब। छोड़ दीदी। हम नोचब, हाँ। हम भाग जाए। अब देख के माई, अब देखा तो हम कुल धनिया और ना, कुल चापड़ कर दे, ले, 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 ले। अब खा, खा, बता दे, खा। खा, हम छीड़ दे दवाई ना, खाए के नहीं पूरन जाबू। बतावा, एक तो हमार पीठ पहले से पिरात रहा, मार के और तोड़ दीन देश के मैया। आवा तोहर हाथ में लागई, ई हमार खेत होई है। आवला, खोटा ना चप्पल चप्पल ता मुँह लाल कर दे, आज तो फिर बताऊ, बहुत कदर कइल है जेठान के, पर जेठान ना करता बनाई बा। चली, धनियो ऐसे रखे, लहसुन ले, चलते बना ले चटनी।